हा तू? देखात ना, ना, हम वीडियो एडिटिंग करते ही। अरे तो वीडियो एडिटिंग करता तो ये सूटकेसवा में? सूटकेस I? नाहीं, तू का जानता लैपटॉप आई? तू नहीं होती तो जिंदगी एकदम बर्बाद हो जाती। मेरे भाई, जिंदगी में कभी दारू मत पीना, इसीलिए मैं शराब पीता हूँ। कमबख्त, प्यार को कौन भूलना चाहता है? वाह वाह, ये तो तू है कि प्यार को भुला देती है। ए सारे, रुक! सारे, हमार दारू बढ़ाई दे, पैसा निकाल। कौन पैसा हम निकाली? सारे, दारू बढ़ाई दे, बोतल का पैसा निकाल साले, फोड़ दे। सीधा रास्ता चलता है तो हम पैसा निकाली? साले, तै साइकिल ऐसे ऐसे चलाते, नागिन के लहरा के, साले पैसा निकाल। अपने साइड जा, तू खुदे लहराता है, ठीक है? साले, अभी तुम मेरे को जानता नहीं, सारे पैसा। अबहीं लड़ा देब, जाबे मर, केसो न लागे। साले, पैसा निकाल पहले। कौन पैसा? छोड़। ए! पी ले भाई, पी ले। ए, साले! साले, मैं नशे में नहीं हूँ। साला। कहो। ये का करता? हाँ साहेब। ये का करता? आराम करता ही। घरे आराम ना कर पाया है? साहेब, पहले आप ये बतावा, आपका काम का हवा? पब्लिक के सेवा करब। पब्लिक का सेवा करे काम है ना? हाँ। एक काम करा, हमका हमरे घरे छोड़ के आवा। तोहरे घरे हम काहे छोड़ के आई? साहेब, दारू पी ले घरे तक ना जा सकत है साहेब, आप हमका हमरे घर तक छोड़ दे, यही आपके लिए सेवा है साहेब। अरे तो यार, जने जने दारू पिए थे उनका घरे छोड़ब? साहेब, हेल्प कर दे, घरे ना जा सकत है, देखा। भाग पहले ये घर, भाग, भाग जल्दी। अरे उठ। साहेब, साहेब, जा, रोड खाली है, जा ना। जा ऐसे। फालतू डिस्टर्ब करते हो हमको। अपने आप से। ओए, रमेश भाई, सीढ़ी कहाँ लेके आता है? एका लइ जाती है आसमानों में लगाए, खोदियारब जाना बारिश होए। अपना तो चौक के आइन बाटे। का भा? घरे के लाइट खराब है और का भा? चला, हम बना देते हैं। चला। ए, देख के बे। रमेश भाई, पिलास उलास ले आ कि नाही? आवा तू, हम मिस्त्री के बुलाए ही। ए, आवा। मिस्त्री के जी, जैसे हम मिस्त्री, अबे, ए! लागत ना भैया का तो। लियाए लेके चला आवत। ए! का है? का बा? हैं? सॉरी यार भैया, गलती हुई है। का सॉरी यार, एक तरफ हूल देता है, एक तरफ सॉरी। ए, तो ऐसे लहरा के क्यों चला रहा है साइकिल बे? पे है ना? हाँ, पे है, लेकिन तोको का करे? पे है, लेकिन अब भाई, अब न पिया बाप, हम जाए ना, नशे में आई अभी हम। तोका हम पियावे के बात ना करत, इहे बोलाइस तबे हम गिरे है। अरे भैया, हम बतावे चाहते हैं कि रमेश भाई है, जेकर साइकिल जाता है पाछे से। तो का जरूरी रहा भाई बताओ, जब हम जात ही सीधा तो? ये जो ऐसे ऐसे लइ जाता, हमरे अगवा के लइ गया। तू यार हमरे सीढ़ी पे चढ़ के जात है। तोहरे सीढ़ी पे हम चढ़ के जात ही यार, बात करता है। इतना रास्ता खाली है कि नहीं जाए के? इतना गरमाती क्यों है? ले जा साइकिल अपना। ज्यादा बोला ना, ना मैं बताऊँ। ओए, नशे में है, गिराए के पटकब। एका फेंक फाँक के बता देत ही। अरे तो भाई हम साइकिलियो फेंक फाँक देब। अब हम मारत मारत ना भाई, का फेंक फाँक देबे? लगा लात एक बार फिर, लगा, उठा लगता है, लगा, उठा के मार लात, उठा लात। चला अच्छा तू यहाँ से। अरे बारू समझ रहा साला हमको। अब बगल हो जा। चला ना, छेद देब कांटा भाई, पंचर हो जाए, हमका जानते ना देबे। होश में हो जा। अबे आँख मत दिखाए। ए भाई। आवा चला यार। अबे यहाँ, अबे हमका उठा। अबे। उठा यार, तू और गिरत रहत है। तनी कमे पिए करे। मारा सीढ़ी से हम चल रहा है, बता, बता कि हम, तू का दिन हम कम नहीं पीते थे। चला। पिलास। चला मिस्त्री आओ तो हम बोलाए ही। खंभा पर हम चढ़ब। चला पहले। सीढ़ी लगावा, हम चढ़त ही। हेलो मिस्त्री, जल्दी आओ, सीढ़िया लेके आए ही। हम पहुँचे ही यहाँ, ठीक है, जल्दी आओ। ओ भैया, सीढ़ी चढ़ाई, खंभा कहाँ है बे? पहले तहा सीढ़ी जमीन में है। अबे सीढ़ी जमीन में है तो खंभा का आसमान में रहत है, बहुत जमीनिया में रहत है। अरे यार, सीढ़िया मतलब गिराए के धरा है। अरे यार, फेन उतरी अब हम। का करे उतरत है ऐसे? अबे चढ़ाई सीढ़ी पे उतरब ना। अरे तो यार, बगलिए ना हट सकत है। अरे गिर जाए, हमारा गोड़वा टूट गया है, हमका लंड समझे है इतना। इतना पी लेइहैं, होश में नहीं है, सीढ़ी पूरे जमीन में लेटा है। आइए मिस्त्री। हाँ भैया, आइए। बच गया। बताओ, कौन कमी है? ये खंभो टेढ़ है, ये सीधा करेके है। खंभो? हाँ। यार, हमका तारीख बताए, हम पिलास लेके आए, हम उ लागे, साहुल लागे। हाँ, साहुल उहुल ना लगावे के, तोका दुइये तार त गाहे देखात नाहीं ने, वह कार्बन हमका लागत जमा है। अच्छा, कार्बन लगाओ सीढ़ी। ए, ए, मिस्त्री हैं? हाँ, मिस्त्री तो हैं। ऐसा मिस्त्री होत हैं? असल में इनके एक दाना 33,000 बिजली पकड़ लीन रहा है, मजे खून पी लिहिस ही। 33,000 तो मजा का होत बे। हाँ, तो वह पकड़े रही ना, इसे ढेर दुबराई गिन। चलो ठीक है मिस्त्री, चढ़, हम पकड़त है सीढ़ी। कहाँ बे सीढ़िया लगाए ही? खंभा है यार, तू थोड़ा साइड में हुआ। जा मिस्त्री, चढ़ा। सीढ़िया तू छोड़ दे, खींच ले, तो अपने संभरी ना पाओ, तो सीढ़ी थामे हैं। अरे भैया, पकड़े है यार। का खंभवा में बैठे था यार, तरवा बैठा मिस्त्री यार, हमका लागे जैसे चूतिया बना के पैसा लेत हैं। तोका वैसे दिखाता है। एक फेस तो हो गया। हाँ, सही कह दे, दूनो करंट बराबर जाए। 50 फेस चालू कर दे। बस होइए। आवा होइए। ऐसे ऐसे कर रहा है कि बताओ तो हम न करी ऐसे ऐसे। पहले तू खड़ा होइ जा अपने पैर पे। कितना भा मिस्त्री? अरे कुछ दे दे 150, खर्चा बर्चा। ले आओ। जवन रही हमें खत्म होइए सब। देखी हमरे पास होए। एहमन तो आगे ना हा तू। हाँ, ले 1100 के उधार पर्ची है, कल लेखो ले ले, जमा कर दिया हमारे। ले मिस्त्री। एका का करब यार हम? चला अच्छा तू हियाँ से। ओए, ए मिस्त्री, ओए। चढ़ावत है? हाँ, चढ़ाई थे। चला जाए ठेका। चलाओ, चली। कहाँ? जा देख, कोटेदार के चीनी बटाता है। हम जाते घरे। घरे जिन बटाया। हाँ, ऐसे चलबे तो ऐसे जान जइहें तोहका। आओ, चला पहले लाड़ू घरे चला। जा, निकल जा। अरे देखे बे, अबके देखत रहे हम। भौजी। का बाटे भैया? एक जने दारू पी के आए हैं। दारू पी के आए हैं? हाँ। कहाँ बाटेन? वही कमरवा में है। रुको तो बहन के हम बताई, दिमाग खराब करे यहाँ जोने। का करता है तू? देखात ना ना, हम वीडियो एडिटिंग करते ही। अरे तो वीडियो एडिटिंग करता तो ये सूटकेसवा में? सूटकेस I? नहीं, तू का जानता लैपटॉप आई? उहे सोचत रही कि अवधि हेमे के डिस्प्लेवा का होई गया ना, देखा जा खोखला खोखला बा। कुछ ज्यादा दारू चौंके लागा, तो चला बहरे, तो भाई दारू उतारी थे हम। कौनो मंत्र जानत है का दारू उतारे के? हाँ, मंत्र जाने तो चला बहरे, तू सिखावत ही। यहीं सिखा। नाही, हियाँ ना काम करे, बहरे चला, हूँ काम करे। चल, हम आवत है। चला, जल्दी आवा। कहाँ बाटे? आओ सिखा मंत्र। आँख मून सिखाई फिर। ई कौन मंत्र? आँख मूने से हमका सिखौबे ते? अखिया बंद करत बतावत ही। अखिया बंद करा, निकुरवा नाही। अच्छा। हाँ, खोले जिन। कुछ समझ में आवत है? का समझ में आवत है? तो धरती गोल गोल नाचत है, आँख बंद कराए है हमसे। रुको, समझ में आए। आए समझ में? तोरे माई के बिटिया के शादी में 2000 दहेजा लिखा है, ये कवन ना है नौटंकी? अब मंत्र सिखावत है हमका की? जब जब पी के अउबा तब तब तोहका ऐसे अब नहवाउब हम, याद करे रहा इतना। जब देखा तब दरुए चौंक चौंक आवत रही है ये। बहुत हरामी मेहरारू है। तो भैया, आप सबसे कुछ हमरे मामा मतलब बात करे चाहत हैं। चला मामा, बात करा। हाँ तो भैया नमस्ते। तो हमरे दोनों भैया के ब्लॉग सुना, एकदम बढ़िया फ्रेश दिल से दिमाग से सुनो। कहो यार, देर क्यों कर रहे हो? देर क्यों कर रहे हो? थोड़ा जल्दी करो ना, क्योंकि पब्लिक हमको तुमको देखे। अच्छा। देखा, बोला। चला, बोला सही। तो भैया, आप सबके हमारा वीडियो कैसे लाग भाई? भाई, दारू वारू ना पी रहे हैं, दारू वारू ना पिया कर, अच्छी बात ना बा, जानता है, सिर्फ एक्टिंग करे रहे हैं, ठीक है, आप सबका हंसावे भी ना है। जिंदगी में भैया हंसब बहुत जरूरी है। डॉक्टर की एक अलग दवा और एक हमार सबके हंसाउब एक अलग दवा। सबसे बड़ा मेडिसिन जान ला भैया, हंसाउब होत है, जानता है। इससे माइंड फ्रेश रहत है, दिमाग फ्रेश रहत है, हर चीज फ्रेश रहत है। हाँ, और का, सही है। ठीक है। हाँ। तो भैया, आप सब अगर हमें वीडियो मतलब चैनल पे नए लोग हो तो भैया चैनल जरूर सब्सक्राइब कर लिया है, और वीडियो जरूर भैया लाइक कर दिया है और कमेंट कर दिया है कि प्यारा प्यारा शेयर कर दिया है, ठीक है। भैया, एक हफ्ता थोड़ा दिमाग डिस्टर्ब रहा है, ऐसे जानता है, मतलब बहुत लोग यहाँ कुछ उल्टा सीधा, मतलब ऐसे फेक आईडी बनाए वीडियो सीडियो डाल रहे हैं, बस ये परेशान रहे हम। बाकी मामला सब हल हो गया है। बाकी आप सबके बीच में वीडियो ऐसे आवत रहे, बनावत रहा। अब आप सब चलते ही हम नहाए, भैया भेज दे यहाँ, देखे है ना, हम चलते ही नहाए, ओकरे बाद फिर तैयार हो जाए घूमे टहरे मार्केट। तब तक के लिए भैया हम विदा लेते ही, अब अगले वीडियो में मिले जे। बाय, जय हिंद, जय भारत। बाय बाय, नमस्ते, जय श्री राम। चलो।